केहू के रोब न सहाला, बलम हमर दुबई कमाला। केहू के रोब न सहा, बलम हमर दुबई कमाला। बड़ा दिन के बाद अइली रे ललकी यहाँ ददई, यहाँ सिवाने में। और केकर सरसों हुए रे, मार जगमा जमंग गजमा गजम भय बाटे, जगमग जगमग करत है। अरे हमारे जीजी नाई जाने दादा, अरे तो तोहरे सखी सहेलर के खेत है, हमारे जीजी है तोहरे पाटीदार खेत हुए। बुझनी ना बुझाओ गोरहर का, जुल्फैया गुस्सा लागत है, काहे का जब बुझनिया बुझावे लागत थी, जानी हूँ। अरे साफ सुथरा बता दे केकर खेत ह दादा, बड़ा नीमन सरसों देखात है, फरी तो राम जाने पहाड़, धरती गढ़ुआई जाने भगवान काटी जवन मेर के डाँठ है, फुलान है। हऊ देख रे हऊ, केकर हुआ ददाई, बड़ा बड़ा एकदम मार फूलवे से लहिया सर बाटे, केकर सरसों हुआ दादा। जाने भगवान अगर फर जाई तो राम जाने घर में रखे के जगह ही नाई रही। जेकर होई दादा रे, यहाँ से लइके वहाँ तक, बाप रे बाप, कावे 4 बीघा ले नाई हुई हो। अरे हमारे जीजी, जहाँ खड़ी हो ई खेतवा ऊ खेतवा है, तोहरे सहेलिया खेत हुए जीजी, समझ जाओ। मोए नहीं के बुझनी बुझावत हो ना, तो राम जाने ये जो कहत हो, सरसोईया में लथिया लथिया मारी, हाँ, साफ सुथरा नाई बता पावत है, ये नहीं नौटंकी गढ़े हैं। ए, सोची थे कुछ मुँह से अपशब्द ना निकाले के पड़े, लेकिन तोहरे सब बिना करे मनबू कहाँ? अरे हमारे जीजी, दखनहिया तो हुआ है सरसोईया, उहो सरसोईया जानी। असा खूब सरसों गेहूं बोआ है ददाई, गेहूं जवन मेरे जाम बाटे बड़की जीजी, देख लेबू तो बेहोश हो जाबू। हाँ? अरे ये मोरी मैयन रे मैयन, इतना सरसों बोए बाटे घुघटारी भतरा काटी, का करी रे ललकी इतना सरसों, दादा रे दादा। बेटउआ के बियाह हो नाय भय बाटे कि पतोहिया आई रोज पीस पीस बुकवा लगाई इनके रगर रगर। का करी इतना सरसों दादा रे दादा। ए जीजी होई जाई, बेच ढरिया कुछ लई दई लीहे और का हुआ था, मने मनई बोए बाटे खेत खरियान, जेकरे बातिया बोइबे करी, का परती थोड़ी ना छोड़ी। तो यहाँ बोए हैं हमारे जीजी आओ, अरे वहाँ का कहतिन हो, नपनिया में, नपनिया में हमारे जीजी जहाँ गढ़वा वाला खेतवा बाटे, मर जक्कान बा हमारे जीजी कि तमाशा, वह वहरियन के मनिवा राम या तमाशा देखतिन तमाशा। भाग रे ललकी, गऊ जाने कहत हुई एक कोहा बोए है, जवन मेर उपट के बाटे जाने भगवान। यस्तो सल्लाहो मनई के नाई होई जाने भगवान, इतना नीक के बुआइन, खाद पानी कुल देहन है, न जनी कवर मेर के राम जाने से कौनो टुआना पड़ दे रहा या कौनो चीज बिच्छिद होई गे रहा राम जाने। सरसों जकरे नाई, जकरे खवैया पियैया नाई रहतिन, जाने भगवान ओकरे विधवत फराला, विधवत हुआला कौनो भी चीज, और जकरा खाए पिए के होता भगवान अत्याचार करे रहतिन दादा। मने 1 बीघा ले हमार खेत सरसों कुल बिलाए गए जवन मेर के रहा दादा। कुछ सरसों कटय मोरे राजा, तेलवा कहाँ से निकली? कुछ सरसों कटय मोरे राजा, तेलवा कहाँ से निकली? अरे हमारे जीजी, तू ऐसे गुनगुनाइली, कितना नीक तोहार का आवाज है हमारे जीजी, कोयल की तरह। और गाय देते हमारे जीजी, हकाद झुआ का काद लहर। ना, ना दादा, हम नाई गायब, यहाँ नाई गायब दादा, नाई तो सरसोईया खुशी में हम गाना गावत ही। नो, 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 हम नाई गायब जानी। घरे चलब, जितना गवाए पाए उतना गवाए लिहू, ठीक है? हम यहाँ नाई गायब दादा। परदेसी, परदेसी, जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। ये मोरी मैयन, यहाँ का करत हू हमारे जीजी हो? मने हम तुम्हें पूरा बाहर हेर ढारन, कहूँ नाई देखाओ, ये हरिया का करत हो जीजी, या सिवाने आज? अरे का करे देखना बहिनी, घर में रहत रहत ठंडी में एकदम जीव कचाई गया। कहन जाए दिया खियाई कुल उअर खेत सिवान केस केकर खेत बाटे, सरसों अरसों जमघंट लाग बा कि नाई। आ देखत है मार सरसों दादा, सरसों के मारे धरती गढ़ुआत है। और बताओ देखना बहिनी, तोहार बूढ़ा उढ़ा ठीक ठाक है ना? हाँ हमारे जीजी, हमरे बूढ़ा का हुआ के बाटे, वह तो टनाटन नहीं। अपने बूढ़ा का हाल चाल बताओ, तू ठीक ठाक है कि नाई? नाई नाई बहिनी, हमार बूढ़ो ठीक है, हमहू ठीक है। गए रहन खिचड़ी के नैहरे आयन है। अब कहन जाए दिया सुनी आए खेत खरिहान, देखी का टोला मोहल्ला कैसे है, ठीक ठाक है कि नाई ठीक ठाक है। गए रहन दादा, 10-15 दिन रह के आयन है। जीव कचा जात है, एक्का दरी रहत रहत। कहन अब की जाब तो 10-15 दिन के रह के तब आइब। अरे तोहरे ठीक है हमारे जीजी, जब चाहो नैहरे चली जाओ, जब चाहो बहनोई किहाँ चली जाओ, आए तोहरे ठीक है हमारे जीजी। हमरा तो कलुआ के बप्पा जा ही नाई देतिन, जाने भगवान, कहतिन हम आइब तब साथे लइके जाब। हम कहन देख लियो कलुआ के बप्पा, आओ शिवरात्रि तक आ जाओ, हाँ शिवरात्रि तक आ जाओ, आओ होली वोली तक माई किहाँ जाब, ठीक है। अब की होली सोचे है अपने नैहरे होली मनाई, बड़ा याद आवत है बड़की जीजी, जब नैहरे होलिया मनावत रहे, राम जाने बाऊ हमरे भौजी औजी रंगत रही हम्मे। अरे ये दादा, तोहरा ही का नैहरे के त्योहार दादा सबका याद आवत है। हम तो रोए पड़ी लगा के दाई जब सोचीला कि गजब नैहरे हमरे सब ऐसे ऐसे खेलत कूदत हंसत गावत रहे ना, गजब यहाँ आ कौने झंझट में पड़ गए दादाई। जिंदगी एकदम नाश होइ गए, कहाँ से रहन कहाँ तक चली गए, केतना रहन हमरे सब। अरे जीजी, काहे दादा? अरे जैसे नैहरे मनावत रही वैसे इहूँ मनाओ, उहे मेर तो लागे, इहूँ सब बा, देवर बा, आदमी बाटे, नंद हैं, देवरान जेठान हैं, बूढ़ा बूढ़ा हुए, लड़के बच्चे हैं ना, गउँवा के आड़े पड़ोसी बिटिहनी हैं, खेलो हमारे जीजी, जैसे नैहरे मनावत रही वैसे इहूँ काहे नहीं होइ जाई? करे के चाही हमारे जीजी, मेर मिलजुल के रहो, तो नैहर ससुर दुई नाई लागत है हमारे जीजी, एक लागत है। एहसास नाई होत कि ससुरे में हई। अरे ललका, केतना केतना कोशिश कइले ना, लेकिन नैहर वाला फील नाई होत यहाँ को, जानी। अच्छा ठीक है बड़की जीजी, तू खेत खरियान देखा, जात है डड़वा पर, जाई देखी आई हमार सरसोइया गेहुआ कैसा है दादा। ठीक है जा, भतार काटो नहीं का, बड़े यहाँ खेत है वाली बनाए हैं, अलगाए गए तो खेती खेती आज साझी में रही, तब कहियो नहीं खेत खरियान देखा जाए, घोघटोर करिया था। जा देखियो बहिनी, जा देखियो।